का हो मलकिन? का सइयाँ? का करत हो? लहसुन छोलत ही, ये भिंडी के भुजिया बनवे जात ही। एके बात कही तोसी? हाँ, कहा, का भा? अरे, तू बुरा मान जाबू। नाही सइयाँ, कहा, काहे बुरा मान जाबई? अरे, उ हमार दोस्तवा नाहीं रहा, अमितवा? हाँ। तो उ बम्बई रहत है। थोड़ा ओकर तबीयत खराब होइ गया है। अच्छा। तो उ कहत रहा, "हमरे मेहररुआ के बैठाई देता ट्रेनी पे, तो चली आवत।" तो बैठाई दे, कवन बड़ी बात बा? तो उ सब एक दुई जने से बाहेन, तो आजमगढ़ घर हौ। अब हाँ, यहीं उनकर सब एक ट्रेन हउवे संझा की। हाँ। तो सोचत हन दिने चला आई, नहीं तो बस उस न मिले। तो हम सोचत हन यहीं घरा ले आइत, फिर ओकरे बाद 2-3 घंटा में छोड़ देइत। अरे, तो आजमगढ़ इतना बड़ा स्टेशन बा, वहीं से ना ट्रेन मिलत बम्बई जाए बदे? जौनपुर से निकाले हन ना। अच्छा। जौनपुर जंक्शन से निकाले हन, तो हम सोचे अपना यहाँ ले आए आउब और यहीं से छोड़ देबै सझवा ला। कै बजे के टिकटिया है भाई? 9 बजे का। अब इतनी रात की लड़किया बच्चा हन, हम सबे हई, एक है अपने कमरा बाटे, वही में कैसे कुल मैनेज होए, अब तोहई सोचा। यही बिना हम कहत रहे, तू बुरा मान जाबू ना। एके होटल सोटल लइके रुक जात जाई ना। अरे, का दिक्कत हउवे? आखिर घर दुआर बटबै किहा, फालतू पैसा खर्चा करे ही ना। खाना उना त ना बनवे के पड़े? नाही, वो सब आपन बने चुने के लेके आई। अब बम्बई जे जात बाटे त आपन खाना लेके आए कि अरे, 4 घंटा पहले से आई जाई, का खाना लेके आई? नाही, वो बनाए होई, हम बतियाए लेत हई ना। हाँ, त खाना पीना कह दी है, तनी बनाई लेही। अब जानता है, अपने हियाँ वैसे ही पिसान उसान इतना नाय बाटे, चली हम एक झउआ पूड़ी छान के परेठा बनाई। अरे, तू खुदे जानत हू, हम बोलाइत न, लेकिन अब वो हमार दोस्त हउवे, हमरे हारे गाड़े में काम देत है, त वो बुका ही देस, त हम नाही नाय कह पाए। हाँ, चला ठीक है, लेकिन दोस्तई तक मतलब रखे, ओकरे मेहरारू तक नाय। तो हम का ओकरे मेहरारू के लेके सोवे जात ही? सोवे जात ही। तू काहे बुरा मान जात हू? हम त खाली ओकरे मेहरारू के स्टेशन छोड़ब ना। अब का पता तोहर कौनो सेटिंग होई, ई बहाने बोला दो। यही बतिया तोहार गड़बड़ाई जात है। अच्छा ठीक बा, जा बोला ले, अब तोहरे नाते कह देत ही, नहीं कहित ना। तब फोन कह देत ही, आ जइहीं वो सब ना, जाए के बस स्टैंडवा से उतार लेबे। हाँ, ठीक बा। ठीक बाटे। ने ला लहसुन तई खाना उना बनवा। हाँ, आई बिस्कुट दुई पैकेट ले आया, घरे कुछ पानी पिए के बा नाय। काव देबै? ए छोटकी, बताई दे उहू से, दू तीन जनी अइहीं, घर दुआर साफ कई दे, गन्हात आटई है। अब केहू आवत आटई, साफ सफाई कई दे त अच्छा रहे ना, नहीं त देखी त कहीं इनकर घर ऐसे गन्हातई रहत है। का भा दीदी? का भा दीदी, का कहत ही ना, हमरे उनकर कौनो दोस्त हन, बम्बई में रहत हन। अच्छा। अमित जौन नाई अउतेन, होलिया में आए रहन गोझियवा खाए। हाँ, हाँ। लेहे उगा रहन जवन। हाँ। हाँ, त उनकर मेहरारू हमरे जन जाता परदेस, बीमार हन ओ। हाँ। त आवत ही नहीं अपने जौनपुर से जंक्शनवा से जइहीं। अच्छा, त अपने हियाँ रुकिहीं। बाप रे, कितना भी नहीं आई ही। वही त हमहू कहत रहे, छोटका का करे, यहीं रुकिहीं। अब यहीं देखत हऊ, एक कमरा ही अपने आफत होइ जाए, ऊपर से ऊपर रहत जात हन, वो सबे और नौटंकी करत जइहीं। हाँ, कि 10 जने बोलाए हैं, इन्हें चाय चुआ, चाय चुआ करत हइन। कुछ बा पानी उनी पिए के कि नाई? दीदी, काऊ बा है? बिस्कुटवा रहत हऊ? खतम होइ गया बा, भूख लाग रहा, खाई नाई। तू तो और पेटही भई रहा, तू चार लड़किया के बराबर हऊ, कौनो चीज घरे में रहइ नाई दे तू। हमेशा बिस्कुट गुड़ कुल रखे रहब, केहू आई जाए, पानी पिए के होइ जाए, तो तू एकदम साफ करे रहबू। जा घर दुआर बटोर ने आवे, आवत ही नो सभी कहीं इनकर घर दुआर गन्हात आटई। ठीक बा, परोसवा से ने गुड़ मांग लेत है दुई भेली। हाँ, गुड़ मांगला नहीं, सादा पानी पियाई देहू। वैसे अपने उनसे कहे सैया से एक बिस्कुट ले आया, ले आई तो ठीक है बा। अरे जाए दे तू, का पैसा खर्चा करबू, जहाँ जाना था वो नहीं पेड़ा खियाबू। अरे ठीक है, ना उतना तब बिस्कुट पानी तो पियाई देबै। हाँ, पियाई दू। अब खाना उना के चक्कर में जिन पड़ू, अगर कहीं पूछबै जिन केहू ना, हाँ। पूछ लेबू बहनी, अगर हाँ कह देही त बनवे के पड़ जाए। तब का ना, गैसो खतम होइ जाए। हाँ। रच के बटबे करा, उहे चाय बनत है, चूल्हा पे खाना बनत है हमरे सबके। हाँ, ठीक बाटे। हाँ। चला ठीक बा, जाई दुआर आंगन बटोर दे। जा, जा, बेडशीटे वेडशीटे लगा ल झार के। हाँ। हाँ। छिनारी के फजीहत है दुनिया भरे का। बहुत घाम बाटे यार हियाँ त। हाँ, बहुत घाम बाटे, एकदम रह ना जाता। तोहरो जने ना त आधी रात के बताएन है। हाँ यार, का बताई, हमहू आधी रात के कहत हन कि कल तुहें आवे के बाटे। अब बतावा, मनई इंतजाम कुल किहे रहत है, पैसा कौड़ी, खाए पिए का, जानत हू, खाए पिए कुछ बनहू ना है यार। अब इतना जल्दी जल्दी सोचे सुबेरे में निकले है, हम कहे कि सझवे गाड़ी बाटे, सुबेरे चल चले, नहीं तो गाड़ी वाड़ी छूट जाए त का होए। हम तो पैकिंग ही नाहीं करे है अच्छे से, तत्काल में हमें फोन कर दू, कह दू, "जल्दी से आवा, जल्दी से आवा।" हम कहे तुहू के लिहाए चली, साथे चलबू तनी, तुम बम्बई उम्बई घुमाए उमाए देबे ना। चला तब तो ठीक है बा, का पता ओसे कैसन हैं। अरे अच्छा होइहैं, अब जानत हो, देखत ना है, एक दाईं हम अपने फ्रेंड के फोन करेन, तुरंत आई गइन भैया हम लोग के लेवे बिदा ना। सही बात। रोड पेज पे आइन, देखा हम लोग से बैग वैग भी ना ढुआइन, कितना अच्छा रहेन ना। कहत है ना, खाना उना बनाए ना है, वहीं चल के उनसे कहि देबे ना कि दीदी खानवा बनाइ बनाई दे। हाँ, तब इतना निर्दयी ना केहू होए कि खाने ना बनाइ के देहैं। सही बात हो। बनाइ के दई देहैं। अब हमरे से घरे केहू भी आवत, हमरे से खुदे बनाइ बनाइ दई देइत है। और का, हम सब कितना इज्जत करा जात है जब केहू आवत हम लोग के घरे। जैसे हम सही करे वैसे हमरो सही साथे होए। और अच्छे से। का? हाँ, अच्छा तो होबे करे। चला हवा भैया चला गए ना भाई, हमसे हेराउ जाबे ही। हाँ, चला। मलकिन आ गइन। चला जना, पहुँच ही गए ना। मलकिन आ गइन। आए सैया। अरे वो सब आ गइन, हला ला बैग झोला ला रखा। अच्छा, आई जात गइन का? हाँ, हला। अच्छा, ओसरवा में बैठाई दे है। वही ओसरवा में खटियो बैठाई दे है, ला पकड़ा झोलवा। अब का जरूरत रहा तोहे पूरा झोला वोला लादे के, गाड़ी में डंडा नारे के? अरे वो सब मेहरारू मेहरारू हईन, हम कहे हम थीम लेई। अब तोहार मेहरारू परदेस जात है तो हमें तो 32 ठे बैग लाद देत है छिनारी के। अरे तू गड़ारी लेहे रहा, तू इन्हन तो ढोवत रहिन, पगलान ये रहिन एकदम। ई के है ना, अपन मेहरारू करैला, दूसरे के पूड़ी मिठाई। अच्छा तू झगड़ा जिन करा, ले जा उन्हें से पानी वानी पी गया बाबा। लेके जाओ का पटक दे, मन कहा तो कमन जरूरी रहा तोहे उनकर से एक झोला ढोवई के? दा हम धई लेब। धर दे, लेबै के बा नदी के गाड़ू। आन के मेहरारी तोहे बहुत मिठाई अस लागत है। हाँ, दाल भात खाई खाई उबियाई गया है ना, पनीर हेरत है अब। अच्छा, तब चलो। लेकिन जनता ना पनीर कैसे बनत है, फाड़ के बनत है। अरे सुन लेही, वहाँ का चिल्लात हो तू? सुनी लेही, सुनी लेही, भाग जाई हमरे घरे से। बढ़िया आइन है। यही बिना तोहसे पूछ के हम बुलाए हैं, और तू किचाहिन फाने हो, ला पकड़ा धरा, धरवावा। पानी सानी लियाई, बिस्कुटवा लियाया कि नाई? बिस्कुटवा लिया है, पहले झोलवा त पकड़बू। हम अहिन पकड़ी, उहीं धई देता कहन घरा में। तो द हम अपन धई लेबै रहे। कहो, ये सबे दू ठे नान का झोला ले हइन, खनवा वाला थैलिए कहाँ बा? धरे होही यही झोलवा में, और हाँ, कहाँ? जान लिहे ना धरे होही तो हम बनाउबो न करब, हाँ। तो बताई दू, वो सब आपन बनाई बिगाड़ लेही, तू पहले पानी पी बाबा। अच्छा, उन्हीं सबे के का अपने रसोइया में लिवाओ का? इहे ना दिए गाड़ा फूकै ले आए बा ना, बौरहवा। हे दीदी, घर दुआर तो बहुत अच्छा बाटे इनकर। हाँ, तब का, तुहे कहे तो रहे ना, हमरे आदमी के दोस्त हैं, यस वस थोड़ी ना रही हैं। हाँ। वो तो तुहू जानत हऊ, घरा दुआर त नगद का लौकत बा ना। कहत है खनो उनो बनाए दे है ना, इतनी निर्दयी इतना होई हैं। हाँ, तब का, घर दुआर इतना अच्छा बाटे तो ओनहू अच्छी होई हैं। हाँ, तब का, अच्छे थवे के हैं, भैया के बात व्यवहार देखते हऊ। सही बात है। हाँ। अरे दीदी लोगन नमस्ते। हाँ, नमस्ते। नमस्ते। और हालचाल ठीक बा? हाँ, एकदम ठीक बाटे, आपन बतावे। हमरा ठीक है ठाक बा, बस चलता। परदेस जात जात हऊ का? हाँ दीदी, इहे सझवा गड़िया बाटे। चला, आप सबका नसीब अच्छा बा कि परदेस जात हऊ। हमार कहाँ इतना नसीब अच्छा कि हम परदेस जाई। आदमी यही कमात है, 100-200 रुपया रोज कमाए लेथेन, उतनी कमाई नाई ने। आटा चुकी गवा बा, चावल चुकी गवा बा, हल्दी पाउडर चुका बा। अब कैसे कही, जब जानत है आदमी 100-200 दिन के कमाता, त ज्यादा कहू नाई सकित कि नाई। हाँ दीदी, उ तो आजई बहिनी नल टूटी गया हमार, उहुम 100-200 लग गवा। नला टूटी गया? नल, ए बिट्टी छोटकाऊ, जा तनी परोसा सिनारस पानी काढ़ी आवता। देखू, बल्टी मेघा सेघा न कूदई। हाँ, बचाऊ। ये बहिनी, तो एकदम गैर गुजरे निकले, मेघा सेघा कहत हइन। खनवा कैसे बने? अब भूखे मरन के पड़े काट रही नहीं में। हम त इनारक पनियो नाई पी। हमहू के नाई उतरत। का कहू, गैस चुक गा? जाए दे, गैस चुक गा, कवन काम है? खाना त बनई गवा बा। अब त खाना पीना बनवई के बा नाई। चला बहिनी, बैठा, तब हम जाई कहि देई अपने देवरनिया से पानी उनी ले आवई। ए दीदी, गैसवा चुकी गे बा? गैस ही आज चुकी गे बा, लागत का सुबेरवाई। ऐसे कहि न देबई ते। का जानी कैसे बने बहिनी, अब का बताई कैसे बने। दीदी, पड़ोसे से गैस वैस देखा, सिलेंडर धरे होत, मांग के लगवाई हे लेते बहिनी, ना। हम सब रान पड़ोसी से मांगे ना जाती। देखा, जितना अपने चादर रहे, उतना ही गोड़ फैलावई। इना कि गोड़ बहरे निकाल ले, का मतलब बा? रान पड़ोसी से मांगे जाबे, बहना हियाई देही। अब बहिनी, इतना ही ना ताना मार देथिन कि देहत रहे, देहत रहे, जनबई करत होबू। हाँ। गाँव में रही हऊ तो जानत होबू। ताना त मारिन देथिन झट से। इहे बतिये बाटे ने, और कौनो बतिये नाई रही। हाँ। कह दे चूल्हो बनाई दे दे। हाँ। दीदी, लकड़ी उकड़ी थोए चूल्ह उल्ह होबे करे। हाँ, उ कुल त बा। बार ले जात हू तू सभी चूल्हा? तू बार दिहू। हम नाई बारी पौती चूल्हा उल्हा। तू सब त खाइन के आई होबू, खैर अच्छा बाटे। खाए पी के मनई निकलबे करत है, खाए पी के घरे से निकलत बहरऊ मिलत है, खाए पिए होबे करबू तू सभी कि नाई? हाँ, हाँ, और का ना लेहे होबू। चला ठीक बा, बैठत जा, पानी लेके आई। इहाँ छिनारी के भूख के मारे जीव निकलत बा। कहत हन खाए पी के आए होबो, कुछ पूछबो नाई कि नाश्ता पानी। बड़ी कूदी रहू आवा बिदा। यार, गैसो चुकि गए, मेघा के पानी, अरे बाप रे, कैसे पिया जाए यार? हम तो पीबे ही ना करब, ठेल दे, हटा जा, हम न लेबे। हमें लागत बा यहाँ पे आके पछतावा होता यार। पछतावा नाई होता अटे, बेइज्जती करवावत है इन्हें त बोलाए के। चला जाए दे, अब का करबू, अपना त मजबूरी रहा न। तोहरे वजह से हमहू के सुने के पड़त चार बात। आ जाए दे, अब जिन बोला, हम इनका कुल कहबू का? अउते मान उनकर गैसो खतम होइ गई, इनारक नलई टूट गई, इनारक पानी मंगवावत हई। हाँ, कुल तो उनका छुनी छाए बा, का करबू, कुछ हइबो किया इनके घरे। कहत हई ना, आटा चुकी गवा बाटे, बतावा। आहो, जानत नाई, नया नया मेहमान, मेहमानन के सामने ही कुल बात अच्छा लागत है का? चाहे जवन कहि दे है मेहमानन के सामने। चला हे या गुड़ऊ रखा बाटइ है, बोलाइ के दइ देत ही पानी उनका। ओइसे उ छिनारी के एक महीना से धाइये टहरता, ढाइवे टहरता अटइ। एक महीना पहिले ही मटमंगरा में से आए रहा, एकर एतना अनादर होत अटइ। आज तू चला जाबा, दुइ जनी के पेटे में टुकड़ों में बटि जाबा तू, टुकड़ों का चूर चटनी होइ जाए। ए छोटका, अइ तनी इहाँ आवा। का भा दीदी? का भा दीदी का? तू कहत रहू न मीठा बाटइ, न बिस्कुट बाटइ, हला लहे या गुड़ त धरा बा, जौन एक महीना पहिले अम्मा मटिमंगरवा में से लियाए रहीन। हाँ दीदी, सही कहत हऊ है, रखे जगह ही नाई बा, एहर ओहर लहकत है। हाँ, धाइये जाता, धाइये जाता, कुकुरौ नाई पूछत हन, दूर कुकुरी आई हैं, दे दो ना, नहीं खाई ले। हाँ दीदी, सही कहत हऊ। कैसन कहत रहू, गैस चुक गवा बा, अबे 10 दिन तो भा गैस भराए। बा पागल समझते नाई तई, यही नाते कहे है। अब देख, बिन बुलाए मेहमान मतलब बेईमान। आई जात गई हैं, अब हाँ अगर कही न देबै त कहि देही खाना बनाई दे, ई बनाई दे, चाय पानी बनाई दे। अब जैसे गैस बा नाई, अब कहबै न करिही कि चूल्हा बारा, सोची झंझट हो जाए दे। अब चाय पानी बनवै से जीव तो छूट गया। तब का न, रोटी थोड़ी न हम सेकब, आटा थोड़ी न सानब है। अरे खाना पीना लइके आवत गई होई, इही के नाते त कहि दे चुकि गवा बाटइ। तब का न। इनारो में से पनिये काढ़े। कहाँ इनारा में से? नल तब सही बा है। अरे यार, इनरवे में पियाई दे होते दुनो जनी के। हाँ। मेघा सेघा वही मुते होई। हाँ, हाँ। ले जाके निकाल ले अपने बाल्टी। तब का न, निकाल ले, पियाई दुआई। हाँ, तब का न। मजा आई जाए। हाँ। हाँ, जौने दोबारा आवन न जाए, कि चूही उही में टहरत रहत है, देख बाल्टिये में ना आवई। हाँ, ठीक जो बा। तबे का कहियो टुकड़ा फोर के दे, पनिये पियाओ पहिले। हाँ, ठीक। हाँ, जो। बैठेन बरबरात अहिन। भरभराए दो ना, ऐसे काना फूसी कुल करे हइन है। इनका सह के का खिया पिए के यहीं उठल्लुक चूल्हा करब का। एक त हमार भतरा कुकुर है ने, ओका इतना गाँव समाज इज्जत इतना लइ चलत है, जना एकरे सब अगले हरे चलिही। अब हाँ नदिये गड़ा कहि दे पकौड़ी बनाई दो, ओका बरधवा के पहिले ही बताई देई। हे, हे हो, यहाँ आवा। अब हाँ उनकरे सबके सामने कहि देही नाश्ता बनाई दे, बेइज्जती यही होए। कहि देता ही पहिले ही से। अरे, त खाली चिल्लाबो करबू कि मर मेहमान आई हन, पानी पिवैबू? जब तक कहन लइके चाटा कोरा में बैठा ले नदी के गाड़ू, मर मेहमान आई हन। कई बजे खवे इनकर से ट्रेनिये कब जात जइही? जइही 9 बजे, अबे आइन है, बैठबो नाई किहिन है, तब से कहे पहुँचाइन दे। हाँ। तो पहिले बताए रही हो तू, गाड़ी बुक करवाए दे रहा हो, तो आराम से 9 बजे अउती। हे हो, लाइट है ये ना, ना फरर फरर पंखा चलाए हैं ने सभी। बंद कइ दे ना, इन्वर्टरवा बैठ जाए। इन्वर्टरवा कैसे बैठ गया? इतना घाम बाटे, सोलर प्लेट के था भी ना लगवाए है। हाँ, तो सोलर प्लेट उन्हीं सब भी लगवाए है क्या? जाता ही हम टप्पस टीप देबई। और उनकरे से सामने कहा जिन के नाश्ता बनाई दे, कहि दे है गैस चुक गवा बा। अरे, तो तई बेइज्जत कइ देबे का हमें चार मनई के सामने? अरे, कहि दे है ने अब गैस चुक गवा बा। तब ऐसे हमहू जात तो ओकर मेहरारू करे। हाँ, तो तू जाबत करे। हम तो जाइत नाई, तू लुलुआ था। चला त कवन जरूरी बे इतना गड़ना तवा जोड़े के? ओकरे बेटवा के बर्थडे परे ना, तो हमके लिया चला। बाबा, ऐसे तोहरे संगे केहू करे, तब तोहे निक लागे। हाँ, निक लागे। इतना हाँ, हाँ, जिन कर, भाई, सुन लेही का कहीं। आ, सुनाई, कोई सुनाई। अब हाँ, चल्ला, चल्ला, सुनवाई भगवाई देबै, जान लिए। तो जल्दी से पानी भेज। हाँ, ठीक बा। ओके, तभी तो बुलाए हैं। ओइसे बोलाए, उहे कहे बिना कौन करे, सब समना कहा जिन कि नाश्ता बनाई दे। हाँ, दू ठो पकौड़ी फटस छान दे। पकौड़ी नहीं, कुल कहे आई न गैस चुक गवा, कैसन बरधा है का एकदम अरे, तू? 3 बजे त दोपहरवा खाई ले थोड़ के ना। हाँ, खाई ले ही। जब तक हम बाजारे से ले आए, दे दे। और एक घोट चाय रखवाई दे। हाँ, चाय नहीं, कुल रखवाई दे भाई है। जाई क्या गइये मुँह त थोड़ रोप ले, बड़ा आया है। तब नानके से ठंडा मंगाई दे, एक बोतल पी ले जाए। अब पकौड़ी खाई ले। मार मार के तोहर अंडा फोड़ देब, ठंडा के बात करबा, नहीं चला जाया नदी के गाड़ू, नहीं ते जा हटा तू यहीं से। अच्छा, एक काम कर, समोसा मंगाई दे। समोसा मंगाई दे। हमार भाई बाप नैहरे से आई जाई त न नदी के गाड़ा कुछ मंगाई दे, तब तक एकर जर सो लग जाए। ठंडा मंगावत है न, दू ठे बेईमान बोलाई के। एउ सभी गजब पहुँच गइन है दूसरे घरे, लाज नाई लाग। आजकल त मनई स्टेशन पे बैठ जात है, ट्रेन से लेट ओट होत है त अपन जोह लेत है मनई प्लेटफार्म पे बैठ के। लेकिन का करिही, आइ के बैठी हइन दुई जनी तोरत हइन है। अरे बाप रे बाप, देखत हऊ का कहत हइन, कहत हइन प्लेटफॉर्म पे रुक गए होतिन, रात बिताई लेतिन त का होतई? जाए दे यार, मजबूरी बाटे, उतना सहे सुने के पड़त है। हे ले ले, पंखो बंद कई दिहिन, इनके इन्वर्टरो जर सुलग गए बा का बहिनी? तोहई कूदी रहू फटर फटर आवे बिदा दोस्त के घरे अपने। का करी, छिनारी के जाने होइत, यस दोस्त यार है ना, उभे ना करित, लेकिन मजबूरियो त बाटे ना, समझे के चाही। तोहई सभी आई हो मेहमान? हाँ। हाँ। हला ला गुड़ा पकड़े। पानी आई हो भला आई थे। ई कैसन भुकड़ियान भुकड़ियान गुड़ दिहे हऊ, ऐसे दई जात मेहमानन का? अरे उ देसी गुड़ हवई है, गाँव का। एका के खाए जना जानित ना है, ले ले तहीं खा। एके फोड़ दे तूने। एने सबके फोड़ के दे। हमरे बहिनी बहुत पियास लाग बा, हम पानी पियत खड़े ना हई। ले का मुँह में? हाँ, तू पी ले। ले। गुड़ा बहुत अच्छा बा यार तो। हाँ यार, हमरो पियास बुझा जाना। अरे गजब होई गवा, गजब। का भवा? अरे लल्लन किनरवा में 3 दिन से कुकुर मरा रहा। हाँ। कनिक एगा पानी निकाले के चक्कर में गोहचार देहे सुतरिया गया। हमही तो गए रहे गोहचारे, बगलिए से लाई ले है पनिया। त ये कुकुरे के पानी नहीं से पियावत है। अरे मोरी माई, कुकुरे के पानी रहा। अरे मेहमान है न, इनारा में कुकुर गिरा रहा, तै वही पानी लेहे आए। हला ला बहिनी। अपन नलिया का होई गई, जर गई? बिगड़ गई बा है। का बिगड़ा बा? पता नहीं कनी का वो अंदर से असल फसल बिगड़ गया बा। तब बतावा, तू दूसरे किनारा से पानी ले ले रही हो, तू 3 दिना को मन कुकुर गिरा रहा, पिया दू, बीमार हो जात जाही कि नहीं? आ जाता भैया, तोरे के मेहमान के कुकुर के पानी पिया जात, पहले बता, तोरे के हम लोग आए ना होई, प्लेटफार्म पर रही गवा गए हो। चुप रहा, हम ये पनिया ना उबलवा के पियवा देत है तोहे सबे के, कुल कीटाणु मर गई, उबाल पानी पियाओ। जा तू पी ले, समझा, हम लोग इतनी गैर गुजर ना है कि उबाल के कुकुर वाला पानी पीबे। अच्छा छोड़ा, बबलू किनारा से पानी लिया कि नहीं, सबे के अच्छे से पानी पियावा, गुड़ खियावा। रहे दे भैया, अब केहू किनारे के पानी न पियब, जुड़वाई देत गया तोहरे सबन। नहीं भाभी, पी ले। अब ई गुड़ जानत हूँ, लखीमपुर खीरी से ना पियर पियर थक्का आवत है, ओकर बनत है, ई बहुत स्वादिष्ट है, पेड़ा फेल बे करे आगे। कहे पहले गुड़ खा ले तब पानी पी ले, ढेकलवासी भैरू पहले पानिये पुतारू हो गई रहू एकदम। तो का करी, हमें का पता कुकुर वाला रहा। अच्छा, भले तू हम सब तो ना चुप रहा, हम बिसलरी लेहे आवत है तोहे सब बिना। रहा दे भैया, तू जिन बिसलरी रावा, आउते मान तोहर मेहरारू कहत है प्लेटफार्म में सोई गए हो तू, पंखवा धाय धाय टीप के बंद कर दिन, तोहर भैया इन्वर्टरो जरसू लगी गए का? सीटी दे दे होए, काले से लाइन नाई बाटे। अब हम तोहे सबे का बताई, मेहरारू हमार कैसन पाए है। एक काम कर, तू सब बैठ के बतिया, हम तई देखी तोहे सबे बिना कोनो व्यवस्था कराई, तब तू सब लोटा सोवा जाना। ठीक बा भैया। हाँ, करवाई दे। ठीक बा, हम करवावत है। हे बहिनी, देखत हौ, इनके घरे मेहमानन के इतना इज्जत बाटे, कुकुर वाला पानी हमें पियाई दिहिन। खुदी तो रहू पिए बिदा। अब पिए बिदा कूदी रहा, हमें का पता रहा कुकुर बाटे ओमा। अब तो चला गवा तोहरे पेटे में पानी। चुप रह तू बहिनी, हरदम कहत हौ हमरे ओकलाई आवत बाटे, हर वक्त तू कहत हौ कुकुर कुकुर। हम तो नाय पिए, हम तो पहले गुड़ खाई ले है। तोहरे भले रहा, तोहरे नगद किस्मत रही, तोहरे नसीब में नाय रहा कुकुर वाला पानी। छिनारी के हमरे नसीब फूटा रहा। हे बहिनी, इन सब इतना आत कई दिए ना, ट्रेनिया चेक कई लई कहाँ बाटे। करा, कब आए जल्दी से। 9 बजे के ट्रेन रहा है। हे ले ले, छिनारी की हो 1 बजे देखावत बा बहिनी, अब का होए? अब बतावे, ई फिर इनकर से ताना मेहना चली सुनी। 4 घंटा और सहै के पड़े। ए बहिनी, अब 9 बजे के ट्रेन तोहार सबे के रही, 7 बजे त निकल जात जा, नहीं त लेट हो जाए। कब जात जाबू? नहीं दीदी, 4 घंटा ट्रेनिया लेट बाटे, 1 बजे आए, यहाँ से 12 बजे निकला जाए। 12 बजे रात? हाँ, 12 बजे रात। अच्छा। 1 घंटा में जौनपुर तो पहुँचिन जाबे, कहाँ बहुत लम्बा बाटे। हाँ, उ तो पहुँचिन जात जाबू। लेकिन आजकल तो देखी थे प्लेटफॉर्म सब बिछाई उछाई के सोई जात है, लेकिन तू सबे ना सोबू, मेहरारू हऊ, दुलहिन बलहिन हऊ। हे दीदी, तू हरदम कहा तो प्लेटफॉर्म बताई दियो, तू हमरा सब ना आवा ना गवा गए हो तोहरे की यहाँ। जब देखा धाय धाय उहे प्लेटफॉर्म, प्लेटफॉर्म किहे हऊ। अरे बहिनी, ऐसन कौनो बात नाई ने, जैसे बतावत है। अच्छा, तोहई सोचे ट्रेनिया पे हमहू जाइत है ना, देखित है लाइन से सब प्लेटफॉर्म वही बिछाए बिछाए ओलरा रहत है, सब इंतजार करत है अपने अपने ट्रेनी के। जना इनकरे मूड़े पे चढ़ के हमसे कूदत है, दौड़ दौड़ कहत है ने। बैठी है एक दरी, वहू में इनके गाड़ी में चौकत बा कि कब जाए लोग, कब जाए लोग। का कहू? काव कहे का, जौन सुनत हऊ। ए बहिनी, चला तब, इतना लेट हो गयो, अब आराम कर ले जा। हाँ। हाँ। चल तू। तोहरे को रूम वूम होई, बता जाई हमसे। एक रूम होई बे हमरे, चले वही में अब हमहू ओलरब, गोड़वारी मोड़वारी तोहू सबे के एडजस्ट करब, का करबै? अब भगाऊ त नाई सकती ना। हाँ। हाँ। त एक काम करत जा, लेट हो जात ना त जौन खनवा लियाई है रस्तवा में खाए बिने, खोल के चला खाई ले जा। खनवा नाय लाए है ना, हम कहे तोरे के यहाँ चल के बनाई लेबे। लेकिन कैसे चुक गबत, कैसे बनब? चला, आजकल त ट्रेनिया में खनवा आ जात है, कहे थाली ले लो थाली, अंडा थाली, वेज थाली, नॉन वेज थाली, उही में ले ले जाऊ। अब जराम कर चलत हई, हम बेडशीट वेडशीट लगाउब ना। बेडशीट ये लगा दी बिट्टी। हम तो ट्रेने उरेने में खाना नाहीं खाइत। हमहू नाहीं खाइत, तो लेटरिन के पनिया से बनत है। तब का? ये बहिनी, बेडशीटियो 4 दिन के होई, कुकुर न मूते होए। एको दइया नाहीं कहत हन, चला चूल्हे बनाई दे, नात बात हऊ खाई ले जा। हाँ, भूख के मारे यहाँ जीव निकलता। हम तो जाते ही सोई जाब चो मार के, जब टाइम हो जाए हमें उठा चला, सोइन जावा जाए। हला एक बेडरूम बाटे, अबहीं में सब आई आई ससकत जइहीं। भतरऊ हमार एक नंबर का कुकुर है ने, उहई नगद होतई त का करई, एवड़ा बेवड़ा दोस्त 10 ठे पटाए बाटई। हमें त छिनारी के पतउ नाई ने, ओकरे दोस्तवा के मेहररुआ कवन है, दू दू मिली आई हैं, दुनऊ उनकर मेहरारू है इनका, कतउ एक मेहरारू ओमन से इनकर त नाई है, यहू त शंका बाटई, आवई त पूछी। आवत जा, आवा, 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 बैठे जा, आराम करत जा। अब ठीक बा ना? हाँ दीदी, अब ठीक बा एकदम। उ दरअसल थोड़ा गरमत होए, काहे के कि ना इन्वर्टरवा चार्ज नाई न, लइनिया आजकल आवत नाई ने। हाँ, जानत हई, कुल तोरे छिनारी के जरा सुलगा बाटे तो जब से आए हैं। हे बहिनी, एक बतिया तो हम भुलाइन गए पूछब, कब का आई है तू सब, 4 घंटा होई गए। का भा? ई पूछत रहे कि जौन अमित हन, उनकर मेहररुआ के है? हमहिन त हई ओनही के मेहरारू। त ए के हइन? Buy one get one free का? ई हमार पड़ोसन हइन, कहिन कि हम कहे, "चला तुहूँ बम्बई घुमाई देबे।" पुनक ठिकाना ही ना, एक बार धउआनी ले हइन संगे। अच्छा, एनहु घुमावे लिया जाता हूँ। हाँ, खर्चा बर्चा कुल तोहइन देखबू? अब छिनारी केन्ने का बताई? खर्चा देखी है। अच्छा, वही कहे छिनारी का आजकल दूसरे खर्चा बम्बई जैसन देश में के देखा ताटई। हाँ, उहे उहाँ बात त मनई एक आलू पियाजे के नाई केहू खोतई, अरोसे परोसे के केहू से मांगई तक नाई जातई। जब से तू सभी आई हो बहिनी, का बताई, एकदम बेहबल भई है, थाकी गए पूरा। आराम कइले जत हो सबे, हमहू कइले ई। हाँ, ठीक बाटे। कवन कमवा करता रहो दीदी, तू जौन बेहबल भई हो? अरे, जब से आई हो तोहरे सबके पीछे परेशान त भई है। छिनारी के जब देखा तब कहूँ कुकुर वाला पानी पियावत हइन, कहूँ धाय धाय पंखा बंद करत, यही में परेशान हइन, खाली गाड़ी में पानी भरे भी त परेशान हइन। एक काम करत जा, ट्रेन में जेक लेट बा। हाँ, सोई जाई ना। हाँ, ओ कहाँ सोइहीं हमरे? के? हमरे हस्बैंड सोइहीं ना। चला भाई, कह देते उन्हें ओहरई बहरवई लेट जाए ओसरवई में। अच्छा। त 1 बजे कहे थी, 11 बजे त चली जात जाबू ना। नाही दीदी, यहाँ से कहाँ मजे, दोपहर शहर में घर नाही, बाटा। पहिले से जा, का पता जल्दी आइ जाए, ट्रेन ओन रहत है त पहिले से मनई जात है त अच्छा रहत है। हाँ, चला ठीक बाटे, चली जावे। हाँ। अब सोवे जा। ओलट जा, जा आराम करत जा। हाँ। ओलट ताड़ा। अरे बाप रे। अरे मोरी माई रे, ये सभी दू दू जनी आए कि हमरे बेडे पे ससकी हइन है छिनारी के। एक त हमार बेड हमहिन भरे के बा, अकेले फैल के सोवत रहे, भतरा हमार ने आफत कई दिए बा। रुका, इनका से एक ना मजा चखाई, अपने चुतरवा ढकेल देत ही इनका नीचे। मैंने सरका हो। अरे, का बा बहिनी? का कोनवा में हेरत हऊ तू? ए बहिनी, बेडे बहुत अरसा होत रहा, हम कहे जमीनी अब सोई जाई। अच्छा, त का करे जमीनी अब सोवई लागू? हम त कहीं कुछ गिर गे कोने अतरे हेरत हऊ का? जा छिनारी के ना का बताई, गांड टूटी गे हमार। ससुरे मुही सोई हैं त का जाने बेडे खाल। अच्छा, भुई सोवत रहिन का? तब का? चुप रहते। आवा, आवा, ऊपर आए बैठे बहिनी, सोवा जिन, कम से कम बैठे तो। आवा। नहीं बहिनी, ऊपर अब नाई बैठे के हिम्मत होता। आवा, आवा, जाए दे। इनके सबके संगे ऐसे ही करे तब नगद बाटे। बैठा, बैठा। सोई रहू त कैसन अरी मुरी माई करे हऊ? अब छिनारी के न का बताई, टूटी के। आवा, बैठा। का हेरत रहू दीदी भुइयां? सोई रहे, कहा तो है का कुछ टकटोरत त नाई रहू? नाही बहिनी, का धरे हऊ, आग धरे हऊ, जब से जुड़वावत हऊ, का टकटोरब? इनकरे सब एक नाते छिनारी के इन्वर्टर चार्ज बाटे, तब हम पंखा नाई चलावत ही। इन्हीं सबके नाते कष्ट झेले के पड़त आटई। आई शांति सोवे चाहे नहीं तो दऊ ऊपर जाकर ए बहिनी, ए हरिया आवत जा, हे ये बैठे तू। नाही बहिनी, हम सरका तनिके। आवे है। सरका। हाँ, एहर आई जे जानू, हमें जैसे हरी, अच्छा तू सब बैठा, हम एहर लेट जाता ही, काहे कि हमें ने नींद ना आई औतई। हाँ, लेट जा। बहिनी, देखत हऊ एकदम पगलाई गए हैं हाथी यस। हाँ, एकदम। का करी, हम लोग का लागत है बैठे बैठे बीते का। अरे बहिनी, तो हमें लागत है फिर गिरऊ। आवा यहाँ। हाँ बहिनी, वहाँ रह जाए। अरे बाप रे, यार, गिरत गिरत सरवा गरमाए लागा। ये हमके बोलाए हैं सोए भी देवता, हमसे कहाँ सोई है? अरे बहिनी रे। अरे मोरी माई। का बा बहिनी, अबहिनो ना सोए पावत हऊ का? नाही, हमें लगातार बहिनी अब सोई ओई ना पउबे, बैठे बतियाई जाए ना। हाँ, ठीक कहत हऊ। का जनी क्या हमरे सैया, अच्छा तू सब बैठे, हम आवत ही। ठीक बाटे। सैया हमरे बोलावत हन। ऐसन कूदत कई भागत हन, पूछबे जिन करे। हाँ बहिनी। का तू निचवा करत रहू है? हे बहिनी, तोसे बतावत है ना, हथिया ठेल दियस, गिर पड़े रहे भुइयां, उन्हें इतना जगह चाहत बस सोए बिदा, गिर पड़ी रहे भुइयां बहिनी हमार। लगो गवा? गाँड़ टूट गया बा हमार। तो हम खुशी भई रहे, आरी सोए कह दिए तू, हम अपने जेकरे साथे आए ओकरे लगे सोए, तो गऊ आरी सोए है। अब हम नन्ही गदेला बन के बीचे में सोई गई हाँ, हैं। देखो तो कैसे सोई रही ना, एकदम घोड़वन की नाय। देखा, अब देखत हो इतना बड़ा नान के बेड बाटे, देखत नाय दुइ ठो मेहमान बाहरे के आए हैं, एक पैसा तमीज नाय बा। तनिको ना तमीज बाटे, इतना गरम तक कि पूछबे जिन करे। हाँ, आग लागा जा, पंखो जौन है कि बुताई दीन, इन्वर्टरवा बचाए के न जनी का करी। गाड़ी में अपने हवा ले हैं। हाँ। मलकिन, ए मलकिन। हाँ। अरे तनी यहाँ आवा। हे हो, दू दू जने के लिया के ही ससकाय दे है। एक तो इतनी नान के बेड बाटे, तोहे कह रहे किंग साइज के बेड बनवावा, त क्वीन साइज के नान के बुचुन्नी भरे के बेड बनवाए है। हमहिन भरे के बात जानत है, हम खुदे तोहरे संगे सोइत है, लात मार देइत है, तू भक्क से नीचे गिर जात है, और दू दू जने उहिम ससकी आइन। हाँ, कब जाई ये सब, इन्हें से ज्यादा ना छोड़ी आवा। किंग साइज के बेडा पहिले बनवाए देई, तब इन्हें सब छोड़ी सोचत बेडा है। बनवाए देई। तोरे बात देहे रहन किंग साइज के बेडा। हाँ। वो तो कहा हम बनवाए दे है जौन बाटे सोइला है। बनवाए दे है। त हमार बाप पलंग दे रहा, तब उहइ चलत रहा। और रही बात उनकर सब एक छोड़े के, तो जब ट्रेन लेट ही होइ गई बाटे, ऐसन हरदम तो होत ना है, अब हो ही नहीं गई बाटे तो का करबू? अरे उनकर से के रोज रोज ही कुल होत है, होत रहत उनकर से के। तब एक दिन आइन ना, तब से रोज रोज होत रहत है। अब इतनी बेर का आई हइन, तो कुछ बनाई खियाइन दे तू ना। बेइज्जती करावत हऊ। आपन जिन देखा कि काव जात काव ना है, हमारी इज्जतिया देखा। उन्हीं से एक चक्कर में देखत है, इन्वर्टर बंद कर दे है, पंखा नाई चलावत है, या पसीना के मारा भीज गई है। परेशान होता? वो सब तो होते हैं, तो हम होता हूँ। हाँ। और हे, सुनबा, जब उनका से कह दे है गैसिये चुक गए, अब उनकरे सबके सामने बनौबे तो का कही? कह उलट पुलट के बनाए है कैसे? हाँ, कह देता है। हाँ। हाँ, नहीं तो कही कि चुकी गया रहत, कहाँ से आई गवा? हाँ, और राती के पंखा चलाऊ जिन, हमरे खांसी देखत आवत है। संझा खाना ही नाई बनवत है, नहीं सबके डर के मारा कि बनाई देबे, कहीं गैस आई गया, खाना आई गया, आटा आई गया, कुल कहे रहे चुकी गया बाबा। बनाई दे, तोहसी के कहे रहा चुकी गवा बाटे, कैसे थोड़ बहुत बनाई दे, नहीं तो हमहू भूखे मार जाइबू उनके सब चक्कर में। जाता ही पास्ता बनाई देबे ना। हाँ, जो बनाई दे, पास्ता बनाई दे, और कुछ नहीं सब एक बने खियाओ, हमारी इज्जतिया थाम। पगलवा दे है। बन गए छोटका? हाँ, बन त गवा, लेकिन इनके सबके पीछे हमरा गांड झौंसत हऊ। अरे यार, हम सोचत रहे ना, यही नाते तोहे हर के रहे खनवा जिन बनावा, हम कहे वहाँ बनवई लगबू, कहीं गैस वैस चुका रहा, कहाँ से आई गवा। और अब अगर पूछबो करही ना, तो कह देबे गैसिये टेढ़ कई उलट दे रहे, पास्तवई भरे के बहिनी भवा नहीं बनाई दे होइत ना। अच्छा। ये सब चली जाही, तब खनवा बनाई खाए लेवा जाए, तब से पास्तवा से काम चलाई ले ना। हाँ, भूख लाग बा है, ज्यादा रहबो ना करे, इतना ही रहे। अब का करबो, नहीं सब नाते यहाँ देखत हऊ, पंखा बंद कर दे है, पसीना चुअता। ए दीदी लोग, आवा खाए ले, जरज के नाश्ता कइले। हला पास्ता, गैसिये चुक गई रही दीदी, लेकिन तोहरे सबके नाते ना उलट ही देहे रहे बटलवई, काम भरे खोइए तो बनाई देहे। खा दीदी, तोहरे ही आराम से खा। अरे बहनी, बहुत भूख लग रहा है। देखत हऊ जना कबहू पानी नाई आई। हाँ, हमरे मुँह में पानी आ गया। चुप रह तू, अपन पानी बटोरे रह। एक तो जेका तरेर देत हू, ओका अगली दिन तुल्ली होई लागत है। चुप रह जानू, ललचत हू, कराही में बालाई खाई लूहू। आराम से खात जा। हे, और ले आई क्या? कहाँ बैठबै के रात तक खत्म होई गए? अच्छा, चुकी गवा का? नहीं, बाहर रचका हमरे भरे का दे देबू त। जौने बा उतने खा। देखा तो हऊ, हम तो सोचे और मांग ले प्लेट भर के खाई ले, जो रही ताई खानो ना लिए है। भला यूं निकला इनकर सही के। बहनी, बहुत जोर भूख लाग रहा है। कजनी कहिए जाइए सभी। हाँ। हे दीदी, और हो तो रच के लाए दे तू। हाँ, चुकी गे त नहीं रहा, पास्ता वही रच के रहा ना। जानत होई तू सब अगर पहले से बताए हो तू, त हम पहले मंगाई देहे होती। हाँ, अब तू सब अचानक आऊ है, जानत हूँ सबके मेहरारू हूँ, समझत होबू। हाँ, समझित है। तो ये मुँह फोरा ही ललचाता हूँ है। जा पानी ओनी ले आवा। जान लेके पिए। अब हम वही कुआं वाला पानी ले पानी ले आई। नाहीं बहिनी, नाहीं, जिन पानी लावा तू। अरे बहिनी, नले क पानी लियउबे, उ जिन डरा, कुकुरवा जेमन बोरा रहा, उ न लेके अउबे। हे बहिनी, पस्तोत कुकुर ना जुठारे रहा। नाही तो हऊ गजब बाटू है, इतना नाहीं ओथा बाटई है। 2 मिनट में सपर चट्ट कर दिन। जा पनिया ले आवा, नले पे से लिया आऊ। हाँ। हाँ, जा। लेकिन उ पनिया में बाल्टी में रखा बा हई है। अब पानी के बहाना पास्ता जिन मार दू, हम भरे के धरे रहू थोड़े बैग त। ललचतऊ, जा लेके आऊ पानी। नाही बहिनी, जिन पानी मंगावा, ना पीबा। कितना भुकान रहूं जो इतना जल्दी खाई लू। अब बहिनी का करी, लाव भक्क से तोहरो मार ले। ए, हटा, हम खुदे भुकान हई। छिनारी केहू देता है ना, बा खाए बिदा। टाइमे होता धीरे धीरे जाए के। हाँ, तू काहन कह दे, तू हम सब चले जाए प्लेटफार्म में सोई जाए, कम से कम वहाँ पे पंखा उंखा तो चले। तू तो कब से धाए धाए एक्के बात जोते हो, टाइमो होत हो, टाइमो होत हो, टाइमो होत हो। अरे बहिनी, चली जाबे अब तो ए बहिनी, चला एक काम करत ही, हे चदरा बा भुइये बिछाई देत ही, लोटा जानू, ओपे हम अकेले ही सोइत है बेडा पे। नहीं, अब हम लोग के नींद उद भाग गए बाटे। अउ अपने सैया से कह देत ही ना, गाड़ी के फोन कह दे, आवे लेके जाए, का झूठे छोड़े जाए आधी रात की, छोड़े जिन जाए, नहीं तो हम फांसी लगाई लेबै। कौनो गाड़ी के फोन करी है? कैसन कहत हन फांसी लगा ले अपने मन से, दूर पर संकात हिन का? आ, का जनी बहिनी, देखत हऊ जब से आई धाय धाय के बात जोते हैं, कहत हन गाड़ी छोड़ा छिनारी के, अब गाड़ियों के पैसा दई जाए, इतने पैसा रात का करे यहीं आवा के होटले में जाके रुका। देखत हऊ दुआरे उनके बुलेट खड़ी बाटे, वही बुलेटिया से ना छोड़वाए पावत हैं। बहुत बेइज्जती होई गयो, अब हम तो चली जाबे, तू ही रहे। नाही बहिनी, काहे कहत हऊ का ट्रेनिया अपन छोड़ब का? अब चला सामान वामान उठावा जा, चल चला जा स्टेशने पे, वहीं सोई लेब, वहीं कुल कई लेब। भले गाड़ी में मच्छर काटे। हाँ, उतना चोके ओडोमॉस लगाई लेवा जाई यार। चला तब तो ठीक है बा। हाँ, चला। चली कह दे कि हमसे जात है, हम देखी बल्कि जाई कुछ दे देही के। आग दे दे हैं, पाई जाऊ, अघाई जाबू। इतना तोहरे बेइज्जती के बादो अभी तुम्हें बरबिदाई चाहता जा। अब एक पास्ता लियन के जान देबै का ना कुछ? पास्ता ले आए हैं, कुकुरिया से मुंह बनाए हो पास्ता। खाए तो लू चाप के। तो का करी, भूख लाग रहा, चाप ना लेबै का, टिफिन तो कुछ ना लिए है ट्रेनी भी दे। चला। चला। चला जल्दी से चली और बोलाए कही दे अपने दीदी के। ए दीदी, आवा जात है। चला, उनकर जनता मन्नीपुर होत बा। का बहिनी, जात जात हूँ, रुकी हो तू 10 मिनट। का 10 मिनट रुकी, वैसे ही अघवाई दिए हऊ, अब हम लोग का जाए दे। ऐसे कैसे बोलत हऊ? इतना तोहर इज्जत करे, सेवा सम्मान करे, गैस ना रहा तब उलट दे, पास्ता बनाई दे कि खाए ले जा। अगर रहा होत गैसवा, सब्जी रोटी रस्ते के बनाई देती। बिट्टी न होई, 10 मिनट रुक जा, बनाई देत ही। नहीं, रहे दे, अब का 10 मिनट रुकी, इतना सुबहिया का आए है, रात के 12 बजे का, अब 10 मिनट तोहार रुकत आई, बैठी रही हुआ, ठेलवाई दे का, कुकुर वाला पानी पियाई देबू का? और अब 10 मिनट आए गए हमसे तोहर सेवा पानी ले। अरे, सांस ले ले, चपर चपर करे जाता हूँ। का सांस ले ले, अब सांस जाए के स्टेशने पे ले तोहरे घरे तो सांस ना ले पावे, घुटन में मरिन जाबे। अच्छा ठीक बा, तब वो हमरे सोवा हन, वा ड्राइवर बा लिया चली जा, छोड़ दे तो वही सबे। चला ठीक बा, चल रे, चल, चल, चला, ये रहे जरूरत ना हमें साइकिल। अघाई गवा गए। तो के तोहई से मर रखा ही चाहता?